अबे यहाँ भैया जानता है, पूरा पतरे में पनीर भर लेइहैं, ऐसे हट जा भैया, सजीवन बूटी आवत है। ओए। का बा? हमरे अड्डा पे जाया जिन, बता देत ही। और भैया अखिलेश, का हाल है? ठीक है, नेवता खात खात तबीयत खराब होइ गई। अरे यार, यही खातिर तोहका सबे के रोकी, फालतू जिन परेशान हो कर, बिना नेवता के नेवता जबरदस्ती भाग जात है घर छोड़ के। अरे भैया, नेवता तो नेवता वाले, जौन व्यवहारवा वाले हैं हमारे यहाँ, जो भी आए हैं यहाँ से। इहे तो कही तो गलत करत है। अरे तो का करी, केहू नेवता देता, जाई न ओकरे दुआरे। हम कहत ही दुआरे कहा तो पानी पी ले, 10 मिनट घूमा टहरा, आराम से जो नाटे, छिन छिन में खाने प उतारू रहत है। खाली डेब्बा न रख, पानी भर के ला। जगह पे भर ले है। पानी भर के हम रखे रे, पानी भर के ला, पहले बताई। पानी भर के धई देब, जइहें का होते खाली कइ देइहें, कहिहें भर के लावा। परेशानी में परेशानी बिढ़े रहत है सबके हु यार। नेवता समाज जीव भी आई, यह का करी, अबे तो कम से कम जान ला 28 तक तो कैसो संभारे का है हमका। 28 तक संभारे के है? हाँ। और 21-22 वाला कैसे करबे, जब इहम परेशान है तू? तो जाब, उहम का करब? ओहमा तो और हल्ट हो जाबे तू। अब होइ जाई, कैसे न होइ जाई, दवाई से काम चला के जाब, नेवता करब और का। चला ठीक है, अटक के मारा, दऊ न मारे, अपुए मारे, का बताई तोहका सबे का। मामा, ज्यादा उल्टा सीधा न बोला यार। अब बीमार तो होइ गया है, परेशान हम तो होबे। अरे तो गर्मियों लेहे है हमका ना घेर में एकदम। चला ठीक है, फिर ओकर भाई दवाई लेके पड़े तोहका। भैया, पनीर मंगवाई दी, बनवाई दी हियाँ? पनीर के नाम जिन ले यार, पेट खराब है बहुत तेज। नहीं, बनवाई दी, पनीर उनीर खाई ले बकायदे, तब तो जात है नेवता में मारा था, कहती पनीर से पूरा पतरी भर लेत है। अरे पनीर के नाम जिन ले यार भाई, दूर रखा हमका। हाँ, पूरी खस्ता खाबे? कुछ ना चाहिए। देखत है। कहो, लागत है एक्सरसाइज करे जात हैं का? एक्सरसाइज ना करे, इसने जहीं तो इनका सत्यानाश हो जाए। अच्छा। हाँ। ठीक। हाँ। यार जान ले, ये हालत खराब होइ गया, ये एक पैसा के मेहनत ना पड़ता है, जान ले। तो का करी, करिवा रसगुल्ला मंगवा दी गुजर का? जले में नमक ना छिड़का, हम बता देते हैं, समझा? का रसगुल्ला के रस्सी छिड़की का? फिर रसगुल्ले के रस्सी के नाम लेत है। तब तो बफर पे ऐसे टूट पड़ा रहे रसगुल्ला, जैसे चूंटी टूटी है। तो का करे, रसगुल्ला रखे हैं हुआँ, खाए बरे रखे हैं कि देखे बरे रखे हैं? हाँ, देखे 10 दा दौड़ो फिर। हाँ, बताओ दा, दौड़ो मंजूर है, लेकिन रसगुल्ला छूटे में ना मंजूर है। खाब। पहला नंबर तुसे गलत करत है। एक नेवता पाई जात है तो मतलब टूट पड़त है। आ थाम नहीं पहुँचते एक्को दिन। तब होगा तो झेलत तो है। ओकरे बाद हमार शरीर देखा, हमहू नेवता खाई थे। तोहरे अंदर खून हवे न, का बीमार होबे, झुरा के राहटा भा एकदम। लेइहैं झिल्ली, अब भरिहैं सलाद, भाई, यहाँ टेंट के पीछे कानी का करे? दारू पिए जात हैं। अब का कह सकत है ने? दारू पी शरीर बतावा तहाँ शरीर देखा है। साढ़ू आई गए हो बड़े दोपहरिया में। जय राम। जय राम, जय राम। बैठा हो, बैठा। मामा हो। हाँ। कुर्सी ले आओ, देखा। घरा घरे यार, पता लाग सब बगिया में बैठा है। का बताई साढ़ू भाई, हालत इतना नाजुक हो चुकी है, जानता है? का है का? जैसे नाजुल पाइप के छुच्छी होत है, का होत हो? का होत है? अरे नाजुल पाइप कुछ होत है एकदम, जाला नाजुल पाइप, वैसे हमरो सबको हो चुका है। ले बैठा बा। और बतावा कैसन चले? भाई, एकरा के बियाह पड़ गया है। बियाह पड़ गया? हाँ। कहाँ से करत हा? विशेषरगंज से। आए तो पट्टी में यार लड़की से पटाए रहे की। उ यार ओके झुमका उमका बनवा के दे रहे। हाँ। उ लड़की अलग भाग के गहना पाई। अच्छा। अब की भी नहीं करते। तुहूँ सब जने त का कहती, पहिले पूछबे पाछबे ना का कहती, ओकरे बाद बस जहाँ पावत है जैसे तुरंत बनाए बनाए पहिले देइन देत है। कहो 28 मई के बियाह डाले है यार। हाँ, का भा? अरे यार, तनी पंडित जी से मिल के आगे पीछे का डेट कराए लेक रहा है। पंडित जी तो रखे ने का? अरे यार, 28 इतना तेज लगन है, कहाँ कहाँ जाब भैया हम? चल आया 2 घंटा। अरे यार, 2 घंटा ऐसे नहीं बताओ था, बियाह रात में है, 2 घंटा का करे, वहाँ बजनिया के साथ हम मतलब विदाई करावे? ना है दुआरे चरोप नाचे भी ना। अरे चले जाए ना, रसगुल्ला मिले। ये रसगुल्ला के नाम ले तू, कई दिन रसगुल्ला खाब, दबाई खाब, पनीर खाबे? आप खाइए का? हाँ, तिवारी खेस मंगा दी पनीर। अब वहीं जाब दवाई ले ले, सही हो जाए। नहीं, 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 बतावा, बाबूगंज वाले तिवारी खेस पनीर मंगा के बनवा दी, जा खाई ले घर के, पूरी छनवाई दी ही। हम रसगुल्ला मंगा दी गुप्ता खिया से। बात करता है तू। तू दुइ जने काहे बिना नेवता के बारे में झगड़ा करता है? अरे साढ़ू भाई, झगड़ा ये बिना करता ही, जितना दर्जा हम बियाहे में लिखाए के आवत है, ओसी ज्यादा दर्जा जान ला हम डॉक्टर के लिखाए के आवत है, तब वो आराम ना मिलता है। काहे बिना ना आराम मिलता है? अब का बताई, अब जानता है, जहाँ नेवता पड़ता है, जहाँ जाता है, सब जबरदस्ती करता है। भैया दुइये कचौड़ी खाई ले, भैया रे रसगुल्लवा खा यार, नहीं जाने रहा फिर तोरे की हमहू न खा। अब का करी ही बिना हालत खराब है। ले पनिया पिए। ये मामा अमावट कहाँ से लेके आए हैं? अमावट यार कहाँ मिले भैया, गुड़ आटे उ। अरे जब हम तो गुड़ा लेके आए तो भेली रहा, कैसे इकट्ठा हो गए टहक के? एकता, एकता कितनी बड़ी बल चीज है, तू का जाना। ये तो गुड़ा जाला इकट्ठा हो गया, ये तो मनई मनई इकट्ठा ना होता है। चला का भला खा ले के हिन, निकाल ले के खा। देसी है, देसी। बस इतना बहुत है। गर्मी हमका ला ज्यादा है, इसलिए टिहिक के इकट्ठा होइ गए। गुड़ टिहिक ज्यादा तो मनई काहे ना टिहिक है? और ले लगा शर्मात है तनिक लेता, जैसे टिकुली लगा गया था माथे में। पेटवा में चपक जाए तो? अच्छा, चलो ठीक है। चलते भैया। चला ठीक है, बारात अपने के यहाँ शाम 4 बजे निकले ना? हाँ, लिखा यह बात छापे हैं, लेकिन 5 बजे तक निकल जाइए। हाँ, हाँ, वो तो जानते हैं, वो तो सब झूठे लिखत हैं। 4 बजे बारात जाए, निकालत हैं 6-7 बजे तक। लेकिन 4 बजे चला आया। चला पहुँचब भाई, अउ कहो। तू कहाँ? चल पहुँच जाब, चला। जय राम काका। जय राम भैया, जय राम। आवा। कैसे से सोवत हाँ? अरे भैया, जने मूड़ हमू करे, जने हमू करे यहाँ। काका, मजाक ना करा, हमार कहे के मतलब घर छोड़ के कैसे बगिया में आके सोवत हाँ? असल में पेट पिरात है ना इनका सबे के, तो हियाँ रहिए, थोड़ा आराम रहे पानी सानी छुए में। अच्छा। हाँ। ई बताओ, जगौबिया के जगाई हम? मन कहा तुहिन जगा लेना, हम जगाई। भाईवा, कहो भाईवा। कौन आ भेवत है? अरे भेवत ना, ना यार, कैसे तबीयत खराब होइ गई हो? रसगुल्ला लाया। हमारे का मतलब यार, गर्मी है भैया, गर्मी सूट ना करता, बर्दाश्त ना होता, मैं बगिया में चला आए हैं। अच्छा, हाँ, हियाँ हवा ववा लागत ही है बराबर। हाँ। कहो। ए, लौंडे। अरे यार, हम नेवता दे आए, तुसे आराम करता है। यार, बहुत पेट झरत रहा, तनी आराम मिले था, तू जगाई दे है। अब भाई फिर अखुआ ये। का? अरे मतलब जौन पेटवा का आराम मिल रहा, का पड़ा है भैया तोहरे अब? भैया हमार बियाह पड़ा है यार। अरे कौन लड़किया यार तोहका जौन पसंद कइल ही? अरे यार देख लेब्या ना, हाँ। तो फिसल के गिर पड़ब्या। काहे ओकरे गिरीश की दुकान है भाई? गिरीश के दुकान ना है ना यार, एकदम जैसे संगमरमर पत्थर चमचमात वैसे नहीं है। मतलब हाँ। कोनो टाइल आटे पसंद करे है। यार देखा भाई, मजाक ना करा, घामे से आई पानी दाना त पूछत नहीं बाटे। मामा यार, पनिया लावे देबे? तू सबे बहस करे है, का करी? भैया देखा, कार्डवा बढ़िया पढ़ लेहा, अब आवे के जरूर बा। मतलब यार, उज्जर उज्जर लड़की पाई है तू? यार, उज्जर लड़की कहाँ होत है? तुम कहता है एकदम है संगमरमर उज्जर उज्जर तरह है। यार, संगमरमर के पत्थर में लाइट होत, जैसे चमक। अच्छा, करिया ही पत्थर, वो करिया करिया ना? यार, करिया नाई बा यार, साफ ही है लड़की। हाँ। हाँ। लेकिन वो लाइट तोहरे अंदर तो ना निकली। अरे, तो कौनो जरूरी है हमरे अंदर लाइट रहा यार? चला ठीक है, तनी नींबू ले ले, थोड़ा भैंसी के दही ले ले। हाँ। गाले में लगाए ले, थोड़ के सही सही होई चेहरो तो है। क्या मारा यार, हम सोचे खाए भी ना कहा था। अरे यार, कहाँ ये एका लाग जाए, जा चीनी लावा यार। चीनी लाए? अरे को लइ जा हियाँ से यार, फालतू। का रहन भैया ई? अरे भैया, तनी यार डामल मंगाए रहे ना, थोड़ के सूप रहा है। हाँ। तू हम कहे लगा ले, सुपवा मजबूत होई जाए। अच्छा। हाँ। और सब खैरियत? सब खैरियत है, एक ही जरूरत और ये है। आवत ही हम। कहाँ? आवत ही, जात ही ना। अरे यार, पानी पिए के लेके आवे गया, तब तू जाता हो मोर। आवत ही, पानी पिए के ले आओ। एक एक मनई यहाँ, ई न कही का वैसे ज्यादा दिन खाब करे का, वैसे बियाह में चला जाए, बार खाए खाए, का बात रहा? अरे यार, जरूरत के यार, जैसे बात करे करे भाग लेन उठ के। भैया, सब पेट खराब है भाई, इमने सब ही बगिया में बैठे, जानता है, हियाँ पानी की सुविधा है और जानता है, यहाँ खुली मैदान है। यार, हमका 20-25 हजार रुपया होए, दे दे। 20-25, का करबे? यार, बियाह में कम पड़ता है ना यार। तो हमरे पैसे के बियाह करबे? अब यार, दोस्त कौने दिन काम अइहैं। तो यार, हमार बात ना, जैसे अब तू सोचा अगर तोका हम पैसा दे देबे, हाँ। और फिर हम तोरे घरे पैसा मांगे आउब, आउब कि नाहीं? हाँ, मान ले आउब बे। अब मान ला कबो तू ना रहा तो तुम्हें तोरे मेहरारू निकलिहैं। हाँ। अब भाई बताओ, पैसा ले हमसे। हाँ। अब मान लगाओ थे, फिर नजर नजर मेरा सेट हो गई तो। तुम्हारा यार न चाहिए तो। अरे भाई, ये रुका हो, बैठा माई ये। आए हम नेवता देत, इन्हन नेवतो ना लेत हैं, भाग लेत हैं। ललुआ, ए लल्लू। का बा? कहाँ बाट्या? या बैठत वही ही। अरे यार, तनी पनिया बचाए रहे हम हो गया यार। पानी बचे ना, हेमू आवा जी, नहीं सरक के गिर जाबे। अरे यार, चला ठीक है, भर के लगिया यार फिर। का भैया, सोवे लगे का? अरे यार, का करी भाई? पानी वानी पी ले है? पानी नहीं तो सब मिल गया, बतावत हा। आज ना का मामा हमरे लेके? ये क्यों ना आया ना, तू दू जने भाग ले बैठा के। भैया, हालत बहुत खराब है, बहुत ज्यादा एकदम बेकार हो चुका है। भाई, हम पानी उनी पीबो ना करब। हाँ। नेवतवा चला आया, 28 तारीख का बा। तो हम 28 एक डाले आए। यार, लगनिए वही दिन सही है, तो का करिए? हाँ यार, का जने ठंडी में कई लेता भाई, सब जने यार 28 एक डाल दे है। ठंडी में कैली चला आवा हुआ दबाए खा सब जने। एहिम तो यार खात खात हालते खराब ही है भाई। तब का भाई यार, ठंडी में पच जात है, पचे न सही रहे। अच्छा, ये बतावा, सबका खड़ा कइके देबे कि वैसे ना है बैठाए के? का? मतलब भोजन खड़े कइके सबको मिले कि बैठे वाला है? नहीं भैया, वो खड़े खड़े खाए वाला। ना तो है भला करे। का भा? यार पता नहीं हमार ढनंग जाए, इस तरह सारन भीड़ लाग रहा भैया, सजीवन बूटी है, जैसन हाथ के रहे खाना भैया, हट ये हमको ले दे। हाँ, तो इसे हइयो वहाँ वही लायक। एक आध जने आई हैं भैया, हमार घर आई है, कह दी मार दी पतरी से गिर जात है। अरे यार, तोहरे बरे टेबल लगवाए देब। हाँ, तब ठीक रहे। असल में एक दिन ना इनके पतरी से रसगुल्ला ढनंग रहा ना, पोखुर खा लीन रहा। ओ, तब कहता है यहाँ। हाँ। अबे यहाँ भैया जानता है, पूरा पतरे में पनीर भर लेई है, ऐसे हटिया भैया, सजीवन बूटी आवत है। चला ठीक है भैया, हम आउब, ठीक है। हाँ, ठीक है। हाँ, थोड़ थोड़ सब हियाँ पहुँचब, ठीक है, तनके तनके पहुँचब। त का और शरीर हियाँ छोड़ के उबिया का? हमार का मतलब 28 की इतनी तेज लगन है, कहाँ कहाँ जाए, चार गोड़ तो है नहीं चला, चारों जगह दिन धई दी। अरे यार, हमार तोहार गहरी दोस्ती है, हमरे हियाँ जरूर पहुँचे, चाहे कतौ पहुँचे, चाहे ना। लेकिन एक बात है। का? कोहबरे में चलब अंदर हम। यार, हियाँ कौन कोहबरे में जाबे? घरे बिना बोलावत ही, बराती बिना ना आए। बराती ना से जाता है? नाही। चला ठीक है, काटी कुकुर पगलवा कटवा ले भैया, हम कह दे हमरे पगला आई है, हम नहीं आ पाऊ। चाहे जैसे आया चला आया, पगलाइन के आई गया यार। चला भैया, चला। तू जा, उहे पियरकी गोली फिर से लावा। पैसा? अरे यार, गोली लावा, आराम है भाई। जात है। कहो। हाँ। चली घरे अब? चलते ना, बैठे रही, हवा लागत है, घर तंग बहुत गर्म। चल आओ, चली जा भाई, हियाँ नेवता काज इकट्ठा हुई है ढेर अब। चल।